सुंदर नैया सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। अरे बहिनी, घर में केहू है? निकरो बहिनी बहरवा, तू हम्मे 1 रुपया देबो तो भगवान तुहें 1 लाख रुपया देहैं। अरे सुंदर नैया सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। अरे महाराजिन, लाओ कुछु दियो, तोरे मुहारे पहिया गरीब दुखिया आए है, भगवान तहार पूत परिवार बढ़ावे। लाओ कुछु दे दियो महाराजिन। अबहीं तक गोहूँ काटा जात रहा, तब तू सब नाई देखाई पड़ू कि मनई मजूर मिल जाए, और जैसे काट दाई के घर में आए गवा, तैसे मांगे पहुँच गयू। तू सब अपने पेटे के पानी नाई हिलावा डोलावा चाहती हो, खाली फ्री का खावा चाहती हो। अरे यही में न कहो महाराजिन, हम्मे सबका नीक नाई लागत है मांगब, लेकिन का करी, हथवा गोड़वा से मजबूर है, कुछ कहीं नाई पाइत है, यही से मांगे चली आयन। अरे सुंदर नैया सुंदर दान, सुंदर पूत दिए भगवान। अरे बना रहे सोनवा यस पूत, अंगन में नाचे बाप पूत। के हुए? ई के हुए जे सोहर देत है? सबेरे सबेरे आके गोहार मचाए है। अरे दियो अंजूरा भर के दान, रहबो सदा सुखी जजमान। यह देखो, अबहीं तक जब काटा दावा जात रहा, तब केहू नहीं देखाई पड़ियो, और जैसे घर में काट दाई के आई गवा, तैसे सब आई गए मांगे। अरे बहिनी दीदी, लाओ कुछ दई दियो, चाउर पिसान आटा गोहूँ, चली हमहू सब है बनाई खाई अपने घरे, तो हमरे सबके पेट में कुछ चला जाए। अरे गरीबन के आशीर्वाद पैबो बहिनी दीदी। अरे हम सब तुहें काव देई, हमरे सबके अपने नाई है, एक जून जो बनाए खा लीत है, तो दूसरे जून कहिया लल्लाइत है। अरे बड़की जिज्जी, लागत है कि इनके सबका हालत अपने सबसे ज्यादा खराब है। अपने वही पटलिया में से एक कटोरी इन्हों सबका आटा दे दियो। हाँ? तू काव कहू भतार काटो नहीं कहे? तू हम्मे सबका अपने समझे हयू मंगतिन? एको जून का हमार खर्चा चलावत हूँ, तो ज्यादा बोलबो तो तहार जबनिया राखी लगा खींच लेबे। हाँ समझे हई, तुहे सबका मंगतिन नहीं, महा मंगतिन समझे हई। आ तू काव देबो हम्मे सबका, हम तुहे दे देई, अतना गवा गुजरा हालत है तहार सबका। ए, ढेर न बोले, ना तो चढ़ के हुमुक देबे तो तहार सबको नसिया उसिया कुल चरचराए जाए। चलो देखाई अपने कोठरिया में, यहाँ मान के राशन हमरे गांजा है गोहूँ चाउर। तब का कहत रहे चश्मैया अन्हरनियो कि एक जून का खाई तो दूसरे जून का लल्लाइत है। अरे जाए दियो, इनके सबके मुँहे ना लागो, इनके सबके कुछ हइये नहीं, तो काव देहैं, सब झूठे कहाथिन। काव कहू तू कि हमरे सबके कुछ हइये नहीं? एक काम करो, यहीं से अपन झोरा झंडी उठाई लियो और चलिन जायो, नहीं तो कुकुर लोहियाई देबे और काट के तुहें आधा कइ देहैं। अरे रिसियाओ ना माई, रिसियाओ ना। अरे बना रहे सोनवा यस पूत, अंगना में नाचे बापो पूत, और दियो अंजूरा भर के दान, रहबो सदा सुखी जजमान। बस ढेर अब गाओ बजाओ ना, उठाओ सामान अपन और निकल लियो यहीं से, नहीं तो मारत मारत खलियाए लेबे तुहें सबका। अरे तू का मरबो घूमत हियो भतार काटो, तोहरे मारे हमार कोनो बेइज्जती न होए, लेकिन जो हम सब एक्को हाथ मार देबे तो तहार बहुत बड़ी बेइज्जती होए। पूरे गौंवा में हल्ला हो जाए कि दू ठो मंगतिन मांगे आए रहीन और मार के चली गई इन्हें। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। लाओ अम्मा, कुछ खाए पिए दियो, बहुत भूख लाग बा हमरे, बहुत जोर से भूख लाग बा, पेटवा खुरचत बा अंदरवा से। तहार पेट हुआ कि भक्खर, कब्बो खात हो कि हरदम भुखाने रहत हो, खाब खाब किहा रहत हो। चलो बहिनी, चलो यहीं से, जे अपने लड़का के नहीं खवाए पावत है, जे हम्मे तुहे काव दे दुई मुठा। यहीं से भागिन जाओ भतार काटो, ना तो भैया हाथ धो उठा के मारब और तार खोपड़िया रंग उठे। जाइत तो है, लेकिन सुन लियो। अरे राम करे तू मारी जाओ, पूत पतोह से गारी खाओ। अरे मारो बहिनी, मारो एक लाठी लइके, देखो के सरापत है हमें सबका। हाँ, आओ मारो, आओ मारो, ई तुसे नीबर दूबर हम नाय हैं, जो तू एक मरबो तो हम तुहे चार मारब। जो तू सरापत कहती हो तो अबहीं और सुनो। अरे राम करे तू मारी जाओ, पूत पतोह से गारी खाओ। अरे मिटे तोहार रोजी रोजगार, उखर परो पूरा परिवार। अरे ये हमार बहिनी, ये कई देखो किस दीदक चप्पर ही, किस मुहाई पहिया यही मेर हमें सबका गरियावत ही। अरे एका मार के भगाओ, नहीं तो कुल मारे सत्यानाश कई दे गरियाए सराप के। चलो बहिनी, चलो यहीं से। अरे चले से पहले कमेंट करे वाले अपने भैया बहिनी नौवा तो ले लियो। एक जने कहत रहे कि अपने वीडियो में यहाँ हमार सबके नाव नाई लेते हो। एक जने हमरे सुनील तिवारी भैया हुए, लिखत है, "बहुत अच्छा, मैं आपका वीडियो रोज देखता हूँ।" तो सुनील तिवारी भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद हमार वीडियो देखे के लिए। एक जनी हमरे कनक शुक्ला बहिनी हईन, वह कमेंट करथिन कि नाइस वीडियो। तो कनक शुक्ला बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद। एक जनी रश्मि माथुर बहिनी हईन, वह लिखथिन मार दिया जाए। तो रश्मि माथुर बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए। एक जने अजीत कुमार ओझा भैया है, वो लिखत है नाइस वीडियो। तो अजीत कुमार ओझा भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। एक जने नितिन मिश्रा भैया है, वो कमेंट करत है, "वेरी नाइस।" तो नितिन मिश्रा भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमार वीडियो देखे के लिए और वीडियो पर कमेंट करे के लिए। हे भैया बहनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो आप सबका पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो और कमेंट में यहाँ जरूर बताओ कि वीडियो कैसे लाग।